का उनके से? अरे, बहुत हरामी है सार भाई। बड़ा भाई, जाए भाई। उनका ये का मार दे भाई, मार। ये मूल देवा जाई ना उनका। ऐसा खोद के चाप के भाग लेवा जाए, बांध के पानी भर दी जाए, हम चाप के। काटे ना। बेहन। का होई गा, तमाम, तमाम। का यार? हमारे तो तमाम काम। तो उससे का मतलब है, अपन मेरे बांध दे यार। अरे यार, हम तो, हमरे के मदद करते हैं। अरे यार, पगला रहा का तू यार? ये हमारा यार। वाके तो हुआ, हमारे मुंह बाटे। कहाँ वो मुंह अपन ना बांधा तू। अरे यार, तू बता, बता दे। अरे वाह। ये बंधी है कहा तई? अरे यार, पागल है का तू यार? अच्छे जगह था, मेरे ना बांधा तो तू। हाँ यार, मेरे ना बांधा। पगलाई गया का तू? शांत रहो, शांत रहो, शांत रहो। अरे, का बा? अरे यार, इनका देखा था हम अपन बांधत है, मेरे कहा था तो हमारा खेत आटे। अरे, अपने बांधा ना, फिर अपने अपन है, अपने क्यों बांधता नहीं, नहीं, नहीं। रात दिमाग खराब हो गया का? अरे, मैं कहूँ, अरे, हमें तो बड़ा चाप दे भाई, हाँ। ज्यादा दम ना। अरे यार भाई, इसे कैसे मर गया? मर गया भाई, हाँ, ना, तू आया, हाँ। नेता ना बना। अरे, 10। चल हो जा, कहा था यहाँ? ये ना बन रहा। कहाँ ना बांधा? ये हमार खेता, हमार बंधी, हमार। ज्यादा, ज्यादा मर बंधी। नेता जी, ये हमार खेता, हमार क्यों बांधता है? प्रधान जी देखा, ये हमार खेता, अपन बांधत है। हमके यार बेहन डाले बाटे, पानी भर दे। अच्छा, ये हुई खेतवा देखना, लेकिन ये होता है जे हाँ, वही क्या है। ई बंटवारा होए के भाई। तो क्या आटा बीच में तब परेशान करे। चुप रहा यार, प्रधान जी यहाँ जो ना समझाइए खुद भाई। बताओ प्रधान जी, और निर्णय लिया कि खेत इनके एक एतिया है, हमारे एक एतिया है। अगर खेत में अगर ना बांध पाऊ पाए, यानी कि आप चाप दे बात। नहीं, चाप दे। भाई, चाप दे, चाप दे, बगल होके चाप दे। सारे नहीं। एक चाप दे बढ़िया। प्रधान जी को समझावा। मेहरबान, मेहरबान जी। प्रधान जी, मेहरबान। ओका खोद गाड़ दे भाई, हम कहत है यार, कहत है। प्रधान जी, दावान का। हाँ यार, ये होता है, यहाँ सर, हम दूसरा भगवान मारे कहा यार, हमारे क्या तू ही रहा का तू, हम ना। नहीं, ये ना बनी। ये नहीं बनी। ना बनी। ये मेरे बनी। ये ना बनी। ये मेरे बनी आपके। ये गाड़ी जौन है, इतना गाड़ी दम लगाए ले। आवा। ये भाई, ये बनी ना। बनी नहीं ना। आवा, आवा। झगड़ा हो जाए हमारे कहा। तोहरे गाड़ी में डाल जब डंडा भाई हम सारे ही। हो जाए। 14 वो कहाँ थे तू? भाग में से। भाई यार, ये हम कहाँ डाला बेहन? ला बे। लाई, फलवर आ चले मार। अबे डंडा ही डाए है, काट डाल, बोलता हम। सारे नहीं। अरे ला। हेलो। प्रधान जी। के का फोन लगाया है तू? प्रधान जी का। नेता हो गया, ये हमारे खेत में मेड़ बांध रहे हैं। हम बुलाओ नेता जी। फटाक से आप आओ यहाँ पे। प्रधान जी आवत हैं, रुका। अरे यार, ई फोन, फोन कैसे नाफत कर दे यार, आई गए प्रधान जी। का भया था, सबके मैटर में तो काम नहीं मैटर नहीं। का भा? ये बताओ, हाँ? का बताई, बहुत चोट लगा है तू सब यार। अरे सुनिए तो पहले, हम हमारे नहीं बांध रहे हैं। हम बेहन कहाँ डालेंगे? मुँह से हम आवत हैं, मीटिंग से। बेहन कहाँ डावत हा तू? बेहन हम कहाँ डालेंगे? बेहन डालो अपने घरे में और का? तो बेहन डाली जाती है। तुम यार, अपन खेत में अपन मेड़ बांध रहे हैं। तो खेत बांध रहे हैं। प्रधान जी यार, प्रधान जी, देखो, न्याय करो प्रधान जी। अरे यार, न्याय समझ रहे हो? जब प्रधान जी हम ना कि आप चमचा उन लोगों का। ऐसे। अरे, प्रधान जी को, प्रधान जी को रुको, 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 प्रधान जी देखो, देखो, माना होता थे बात होगी प्रधान जी। ना बे, तार कट जाई। चलो हम, एक बाटा। एक बंटवारा होगा। बंटवारा का। रस्सी ले आओ, रस्सी ले आओ, रस्सी ले आओ। पूरा बांटा। क्यों बांटा हमारे? भाई तुम्हारी है। हमार भैंस आई। हम खरीदे भाई। ए, पहले हमार भैंस है भाई। हमार भैंस है। भैंस हमार क्या? पहले खेत की बात कर। ये नाती किसका है? चंटू साला कहाँ का है? ये हमार नाटी आटे। नाटी हमार। नाटीदार, हाँ। एक मिनट रुको यार, तुम लोग पहले इसका बंटवारा करोगे, पहले भैंस का भी बताओ। आफत कर रहे हो यार, तुम काम बना रहे हो। खेत का बंटवारा करो। साला। खत मारा, खत। खत मारा, खत लाओ, मारा, हम खत मारेंगे अपने हिसाब से। तो का भाई मारा भाई? प्रधान जी तोरे रखे हुए हैं। प्रधान जी। तू नौ के बीचे में। प्रधान जी। ये नहीं है बीचे में। प्रधान जी, तोरे रखे हुए हैं। काम दे भैया। प्रधान जी। मार बेटा, मारे। बस।